हमार बिटिया कहत रही एक्स्ट्रा क्लास जात ही, अबे तक आई नाई, कहाँ बाटे? बहुत देर होइ गई। का हो अम्मा, का करत हो? बड़ा टेंशन में लागत हो, का बात है? कुछ नाई रे दखिनहिया, बैठी अही ऐसे ही। हमार बिटिया गई रही ट्यूशन, उहई हम जोहत ही, अबे तक आई नाई। गई होए, आ जाए अबहीं। का करे टेंशन लेत हो? घबरा जिन, आ जाए। कतौ सहेली वहेली साथे बैठ गई होए, बोलत बतलात होए, आ जाए, घबरा जिन। अरे अम्मा हो, अब हम का करी? हमार तो नखिए कट गई अम्मा हो, अब का करी हम? का बा बिटिया, का बात है? काहे रोवत है? उठ, उठ। कैसे घरे से चली आऊ, बताऊ नाई, का बात है? बताओ बिटिया। अरे अम्मा, हमार नखिया काट लेहेस, हमार अपने सग्गई बहनिया हमार मुड़वा काट लेहेस। अब हम कतौ मुँह देखावे लायक नाई रहे अम्मा। अब हम का करी, हमें बतावा अम्मा, अब हम का करी? का बताई अम्मा, हमार अपने सग्गई बहनिया हमरे आदमी के लइके भाग गई। अब हम का करी अम्मा, अब हम कतौ के नाई रहे, अब हम कहाँ जाब अम्मा, तहिन बताओ, अब हम कहाँ जाब? वो अपने सग्गई जिजवा के लइके भाग गई, उहो लइ गवा हुई घर में राखे, अब हमका खेद देस, अब हम का करी अम्मा, तहिन बताओ हम का करी? अरे बहिनी, आजकल के जुग जमाना बहुत खराब बाटे। केहू केहू के अपन रिश्तेदार नात नाई समझत, जिहिन के नाई तिहिन के साथे भगा परा रहत है। बतावा बहिनी, अपने घरई में अपने सग्गई बहिनी के मूड़ काट लेस। बतावा, अब का होए? आवा, ये हमार या घरा, देखत ही है ना, अब हम तुहीं रहे होए, तोहर बहिनी तब तक भाग गई होए, टेंशन ना, अब हम तुहीं रहे होए, आराम से। का? हम हियाँ रहब? ई झोपड़ी में? हम हियाँ ना रहब, समझे कि नहीं? हम यहाँ झोपड़ी में ना रहब। काहे बिना ना रहबू? हम यहीं तो लियाए आए तोका रहे बिना। काहे ना रहबू? ये तो हमार घरा पुरनका वाला। तू तो हमका कहे रहा पक्का घर बाटे, कूलर है, टीवी, फ्रिज है हमरे घरे में। ई मड़ही में लिया आए हैं हमें, हम यहाँ ना रहब। अरे यार, अब एका का बताई, हमार तो कच्चा ही घर बाटे, कैसे करी? एक काम करते ही, हमार दोस्तों वाले घर अब लियाई जाते ही, ऐसन करे के पड़े। अच्छा चल, तोका अपने पक्का घरे पे लियाई जाते ही, टेंशन जिन ले, चल। ले देखा, हमार पक्का घर आई गई कि नहीं? जौन ऊपर वाला दिखात बा दुई कमरवा ना, वही है हमारा मौसी के कमरा। हम वहीं में रही थी, कभो कभार आई थी। हाँ, ई घर अच्छा बाटे। ऐसे तो घर हम चाहत रहे हमेशा से। तोहार इतना बड़ा घर बाटे, हम इतना बड़ा घर सपने में भी नहीं देखे रहे। सही में हम सब यहीं रहब ना? बताओ, बताओ, यहीं रहब ना? हाँ, अब हम तो यहीं रहे होए। अपने बड़का दादा के बुलावत ही, उन्हें यहीं देखभाल करत हैं घरे के, सब उन्हें के हाथे में बाटे। का हो राम पदार्थ, कहाँ हा? आवा। का हो भैया बनवारी, कैसन दिखाई पड़े आज बड़ा दिन बाद? अबे तोरे पापा कहाँ गए? आए नहीं? नहीं, वो बाहर गए दो चार दिन खातिर। बतावा, कैसे आया? केवल बताए जिन, तोरे अपने सड़वनिया के लिए एक भगाए के लेके चला आए ही। दो चार महीने ही रहे दे हमका। एका बताए जिन कि हमार घर ना बाटे। ठीक है? का बात करता है यार, भगाए के लेके चला आया। सड़वनिया तो बड़ी नीक बाटे। ठीक है, चिंता जिन करा, हम ही न, रहा बिंदास, केउ है नहीं घरे, सब बाहर गए हैं। ऊपर वाला कमरवा ले ले, आराम से रहा। ठीक है? का फुसुर फुसुर बतियाता है कब से? कुछ नाहीं बतियात रहे हो, वही समझावत रहे कि उनका कि जाए हमार कमरवा साफ कराए देतेन। आपस अब रहा जात ना, ढेर दिन से बंदा है, बड़ा गर्दा माटी होई गए होए, वही बतावत रहे। चलो ठीक है, हम जाते ही, 5 मिनट बाद आवत जा रहा, ठीक है? कोनो दिक्कत नहीं, आवा। आहाहा, ई कुल देख के तो मजा आइ गवा। ऐसे तो हम चाहत रहे हमेशा से, बेडरूम, एसी, कूलर, पंखा, सब कुछ। आज हमें जाए के मिला, आज हमार सपना पूरा होइ गया। तू अगर हमरे जिंदगी में ना आई होता, हम ई सब कुछ ना देख पाइत। Thank you जीजू, thank you. अरे चिंता जिन करा, एहू से बढ़िया बढ़िया चीज तोका दिखाउब और बढ़िया से घुमाउब तोका। टेंशन काहे लेती है तू? ई तो हमारे हियाँ बहुत पुराना घर अटे, हमार आउब जाए बहुत कम रहत है। ई सब हमरे ओनही दादा देखत हैं। चला, अब आराम करा तू, तब तक हम जाई थोड़ा बहरे टहर के आई, तनिक उनसे मिले आई। अरे वाह, बड़ा नरम गद्दा बाटे, मजा आइ गए। वाह वाह, जा तू जा, हम आराम करते ही। चली देखी तनी नीचे उनके दादा बेटौनन का करत हन। रच के आपन नए नए घर में आई ही, रच के घूम टहर लेई हमहू। हमहू काल के यहीं के रहे के बाटे, आपन घर बसावे के बाटे। कुल चीज जानब देखब जरूरी बाटे ना। और भाई साहब, सब ठीक है ना? हाँ, बढ़िया है, ठीक है रहे चाहिए। और कोनो दिक्कत हो तो बताया। कौन दिक्कत बा? पैसा चाही? कितना चाही बताओ जल्दी। 50,000? ठीक है, टेंशन जिन ला, मैं भेजत है, चिंता जिन करा। अरे, ई फोन में बतियात बाटे एसे, 50,000 रुपया केका देत है? लागत बहुत पैसा वाला बाटे। चल गई एसे बात करे, देखे में तो बड़ा निक लागत बा। देखी था अपन दाल गलत है कि नहीं। एक्सक्यूज मी, सुनिए जरा। अरे भाई, के है? बड़ी नई नई आवाज सुने के मिलती है। अरे, हम आज ही आए हैं बनवारी के साथे। हमार जीजा है ना, कहाँ गएन? हमका कहन तू आराम करा, हम आवत ही। ओ अबे नहीं भेन। उन्हीं के हेरत ही, कहीं देखेन का आप? अरे का बताई तोरे जीजा के, तोका त ना पता होए। अब हमरे हियाँ लियाए के तोका धई देन। का रख देहन? मतलब? का मतलब है तहार? का कहे चाहत हा? हमका कैसन रख देहन? अरे, तोसे कहत रहे, इनकर घर आटे, इनकर घर न आई, ये हमार घर आटे। हम उनकर दोस्त ही, उनकर बड़का दादा उदादा केहू नाहीं आई हैं। हम उनकर दोस्त ही, हमसे झूठ बोलेन ही कि केहू से बताया जिन। मगर हम बताए देते ही, हमका अच्छा नाहीं लागत रहा। तू देखे में बड़ी अच्छी लागत रहो, बहुत अच्छे संस्कार हैं तोहार, बड़े सुंदर हो। हम सोचे तोका का फंसाई, बताए देते ही। उनकर घर न हुआ, तोका झूठ बोल के यहाँ ले आए हैं। जानत हो, वो ससुर भिखारी हैं, का बा उनके लगे, तोका मारेन तोहार जिंदगी बर्बाद कर देइहीं। जनतू नाहीं ओका, बहुत नालायक आदमी बाटे। जब अपने पत्नी के नाहीं पता तो का होए? तू उनके साथे चली आओ, बर्बाद होए। अरे हमरे बप्पा, हम तो ये कुल बात जनते ही नहीं रहे। हमसे झूठ बोले नदिगाड़ू, आवई हम इनकर हुरमत काढ़ ले। अब बतावा, अब हम का करी? अब तो हम फंस गए। तोहिन हमका रास्ता देखावा। अब तो हम अपने घरे नहीं जा सकित, हमार अम्मा हमका मार डाले। तोहिन हमका कुछ बतावा, अब हम का करी, कहाँ जाई? अब हम कहूँ के नहीं रहे। चिंता जिन करा तू, शांत होइ जा, हम बतावत है रास्ता तोका, टेंशन जिन ले। एक काम करा तू, तू हमसे बियाह कइ ले। हमरे पास सब कुछ है, गाड़ी है, घर बा, धन दौलत सब है, टेंशन काहे लेती है तू? ओका साले का आवे दे, ओकर गाड़ी पर चार लात मार के भगाए हुए। चिंता जिन करा, हमसे बियाह करबो कि नहीं? का? का? बियाह? हमसे? तू हमसे बियाह करबा? सही बोलता हा? हमसे मजाक तो नाहीं करता हा? अरे हाँ, हम सही कहत ही, बियाह हम करब, चिंता जिन कर तू। तू इतनी अच्छी है, खूबसूरत है, तोका हम छोड़ब? तू तो हमका पहिले दिन पसंद आइ गई रहो। चला ठीक बा, हमहू करब तोसे बियाह। ओका दहिजरू नाती का आवे दे, तो चार लात गाड़ी मार के भगाए होए। हाँ, दहिजरू नाती, हमका झूठ बोले रहा, तोहर घर है भिखारी कहीं के, हैं? तोरे का हुआ है? तोका तो हम चार लात मार के भगाई थी आज। अरे अम्मा हो बचावा, अरे अम्मा हो बचावा, काहे मारतिया हमका, काहे, हम का करे, हमका बतावा। अरे हमका माफ कइ दे, अरे हमका माफ कइ दे, हम ऐसा नाहीं करवइया रहे, का करी, हम फंसी गए, हम का बताई, हमका माफ कइ दे।